हो कावना के थरिया में खालू, घूमे तू बभनान जालू, घूमे तू बभनान जालू। हो कावना के थरिया में खालू, घूमे तू बभनान जालू, घूमे तू बभनान जालू। अबहीं बूढ़ा नाहीं, कहीं खेते लाओ, जल्दी जल्दी खाए ले, नहीं बूढ़ा खनवा देख लेथी तो उनका जनवा निकरि जात है। ओका अपना बयार पी के नाहीं रहत ही, खनवे वहू खात ही, लेकिन हमार खनवा देख के बड़ा तकलीफ होइ जात है। खाए पी के ओत्ते होइ जाई, थरिया धोए धाए के धई देई। अब्बे बहाना बनाए ली थे, पेट बहुत कसके पिरात है, तबीयत खराब है, खाना नाहीं खाए पाएन है। हमसे काम काज कुछ ना होई, खाना नाहीं खाए पाएन है, पेट बहुत तेज पिरात है। अरे झिनकू क अम्मा, हयू हो? ये का नास कटौन न भगवती लूट के लइके चली जाए मोहाई के, खा पियब नाहीं देख सकते। माई पूत दोनों जने एक्के घाटे के नहान है, जैसे माई वैसे पूत। वनसे बढ़ के वह है तो वनसे बढ़ के वह हईन। अरे मोटकनो भैंसियो, हई कि चली गई दुनिया से? नास कटऊ तुहें भगवती लूट के लइके चली जाए, हमरे सामनवा आओ तो दुनिया से तुहें पठाई दी हम। आय, ई तो टूढ़ा हुए दादा, मिस्टेक होइ गा, हम तो कही झिनकुआ के बप्पा हुए। ओ मोटका भैंसियो, थरिया भर बैठ के ढकियलत हियो। सबेरवे गएन है, दुपहरिया होइ गे, खेते मा देखाए नाई परू, ई नाई जान पाऊ कि पियास लाग होई बूढ़ा का कि भुखान होई, एकर नाई तुहें परेशानी है, खाली आपन ढेढ़ा जियावत हियो। काव कहू टुढ़ंचा, खेतवा मा गए रहू तो खेतवा मुड़वा उठाए धरे रहू का? तब्बे तो कही कि के करकरात है बैठा मोहरवा पर। अरे मोटकना भैंसियो, तुहें तो बोलावे लायक नाई है, लेकिन हम्मे ऐसन बेवकूफ कि तुहसे बोली थे, तुहें बलकारी थे। अरे टूढ़ा, तुहें तो हम अखिया से देखा नाई चाही थे। ये मन कहा तो पकड़ चचवा दबाए दी, मर मुराई जाओ। आई गयू महारानी विक्टोरिया, बड़ा दिन नैहर किहू, जौन हियाँ हम तोहार नौकरानी बैठी रहन ना। एक बात जान लो बड़की जिज्जी, आई ना तो का जिंदगिया भर नैहरवे रही का? नैहरो में तोहार ठिकानो रही चार भौजाई के बीचे कि रहबे करबो? इनके मोटकनो भैंसियो के बियाह कई के लाए, हमें भगाए के लाए हैं। इनके मतलब है जिंदगी हम नैहरे में काट ली। चलो बूढ़ा के चमचागिरी नाई गई, रात दिन बैठ के गलछट्टा मारो दोनों जनी। आई गयू, आई गयू रानी विक्टोरिया, आयु है नैहरे से। सासू जी के चमचागिरी तो कुछ लइके आयु है कि हाथ झुलावत चली आयु है? बिलगात नाई है का? झोरवा थरिया बहाई दिहू है। नाही, नाई बिलगात है तो जाओ अखिया खोलाई लियो। चलो कहूँ खोलवाई दियो। दुलहिन आई गयू, कब आयु? हाँ, आई तो गयन, एक जनी के तो मुँहे नाई सोझ है, और तू का आयु है चापलूसी बतवाए? कवन चापलूसी बतवाई थे दुलहिन? अरे हमार तो दोनों जनी हो, लेकिन दोनों जनी नाई हमें छोड़ती, पकड़ झटियाए रहत हियो। नैहरे गए ही तनी देख लियो, 4 महीना पाई हैं। हो देखो, हाथ झुलावत चली हैं, 1 किलो लड्डुइयो न माई दादा दिही। यही खरती तो लायन नाई है मोटकना भैंसियो, जानी थे तोहार पेटवा बहुत भारू हो, 1 किलो लड्डू तोहरे पेटवा में माबे ना करी। 4-6 किलो खाए वाली तो 1 किलो कहाँ जान परी। जाओ किस्मत, ऐसन नालायक पतुआ मिल गई, पता नहीं कैसे सबका हीरा मिलत ही। टुढ़ंचा देख लियो, कला दौरावत ही, बुलुक्का चुआवत ही। जा बनवारी के नानी, तोहार कहाँ पैठारी लागी, बुलुक्का चुआई थे कि अपने किस्मत का झंखी थे। जाओ, जाओ, उजरका, जाओ, कोनो कोठरी सम्हारो कि हमरे मुड़वा पर सवार रहबो। जाओ, कुर्सी लइके बैठो। तू एक थरिया लीले लइके बैठी हू, हम कुर्सिये लइके बैठब तो कवन बगद है? ओ सासू जी से झगड़ा भइल तो कहि देहनी पागल, बलमुआ मारे लागल, बलमुआ मारे लागल। सूतल रहलो सारा में तो हल्ला सुन के जागल, बलमुआ मारे लागल, बलमुआ मारे लागल। हाय हो बड़की जिज्जी, आई गई बड़की जिज्जी के चमचागिरिन। बड़की जिज्जी का सिखाए सिखाए तो तू ही पास कई दिहू है। हाँ दखिनहा बहिनी, चले तो रहा, लेकिन एक जनी हमरे आए ही महाभारत शुरू किहे ही। ई का बड़की जिज्जी, पहुँचते कवन कमी परि गए? जनते ही बहिनी, देवरान जेठान का केहू का देख के करात है? का भवा हो बहिनी, औते का रामायण शुरू होई गए? एक बात बताए दी ना दखिनहा, अपने घर के पंचायत निपकाओ, हमरे घर के पंचायत ना निपकाओ। काव कहि दिहन तुहें उजरका? हम यतने तो कहन है कि औते भर में काव रामायण शुरू होई गए, हम तहार काव पंचायत निपकाई? पंचायत निपकावे तहार जेठ जेठान, तहार सास ससुर, हम काव तहार पंचायत निपकाई? अरे, अरे, ई दखिनाही, ई कवन अनर्थ कई दिहू दादा रे दादा। अरे बाप रे बाप, बूढ़ा जान पइहें तो इज्जतिया उतार लिहें हमरो तोहरो। अरे दखिनाही, छोड़ दियो, ई अनर्थ ना करो, ई पाप ना करो, बाप रे बाप। ए बड़की जिज्जी, हम यन्हई कुछ नाई कहेन दादा, ये ही मेरे तर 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 बोलत ही।